हम है पंडित जी ने। हम है पंडित जी ने। हम है पंडित जी। हम है पंडित जी। पंडित जी है। हाँ, तै पंडित जी है। हम पंडित जी है। हम पंडित जी है। चिरकुटवा के यहाँ श्राद्ध करावे के बा, तैयारी करे हो कि ना करे हो? मार सरवा घी। आवा फट से राजू, तैयारी करे हो कि ना राजू? सट से आवा, तैयारी बा? हाँ महाराज, आवत है। आवा, सट से आवा। आवत है महाराज। आवा, बैठावा मत, दुआरे जाए दूसरे के। हाँ महाराज, आई। ठीक हो? आवा महाराज। खुश रह, खुश रह। अरे महाराज, बैठ, बैठ। पहले ही सरवा पागल जजमान मिली है राजू, सरवा ऐसे ऐसे दू दइया मारे, सरवा बच गया फुटे ऐसे राजू। आवा महाराज, बैठे, बैठे, बैठे। मत, चला फट से बैठे। पानी नहीं पी ले महाराज। ना, ना, हम कराई, हमें जाए दूसरे दुआरे, हमें करावे के बा थोड़ी ना, हम खाली ना। महाराज। हाँ, बैठे थी। बैठ। फट से करावा। महाराज, हमहूँ बैठी? और का, हम बैठे, बैठे फट से। अच्छा महाराज, बैठे थे। और क्यों बैठे हुए का तू? अरे महाराज, हम सोची और क्यों आवत तब? मराहन बाबू तोहार तो और क्यों आए, के आए? पूर्वजन के ई श्राद्ध हुए, परेशान हम्मे करत हन, हन तोहार राजा पुरखा भले, लेकिन परेशान हम्मे करत हन। तोहे परेशान करते कि ना करते हैं तोहे? हाँ महाराज, कबहूँ काल खटिया पर ठक ठक मारत हैं। तो खटिया ठकठकावत हैं ना, यहाँ तो हमें रोज सपने में चापत हैं, हमें एकदम सुआर कइ दिए हैं। ओम पितृवाय नमः, ओम बकलोल जजमनाय नमः। जवन जजमान पागल मिला सबेरा ही सरवा कवा, गोड़ धराई के राजू, गोड़ धरत बा सरवा कवा, दुई दाईं गले लगा, खच खच मारे सरवा, पूरा एकदम फूटे ऐसे बच गया राजू। बच गए भाई, जवन पागल जमाने से भेंट भवा, देखा कैसे ना दिन बीतत है। अरे एकरे चक्कर में। गुरुजी, हम तो तोहार आशीर्वाद लेत रहे, कहाँ खट खट फोरेत रहे। अरे आशीर्वाद लेत रहा, बच गए, नहीं तो कह देता तू हमें एकदम बेकार। 5-6 मिनट में बहा। आशीर्वाद लेत है, ऐसे आशीर्वाद ले जात है कि पैर पकड़ जात है। ओम पितृवाय नमः, ओम पितृवाय नमः, ओम वासुदेवाय नमः। जितना एकर पुरखा पुरनिया होय, कल से रहें और कल से रहें। जैसे जैसे हम कहब वैसे वैसे तू कहे। ठीक है गुरुजी। हाँ। जैसे जैसे कहे जजमान वैसे वैसे कहे। हाँ, जैसे जैसे कही जजमान वैसे वैसे कहे। अरे हम तोहई कहत ही। अरे हम तोहई कहत है। तोहार श्राद्ध करावे आया है। हम तोहार श्राद्ध करावे आए हैं। अरे हम तोहई कहत ही राजू, हम ब्राह्मण है ने। अरे हम तोहई कहत है राजू, हम ब्राह्मण है ने। जजमान है ना चिरकुट। तू तो जजमान है ना चिरकुट। अरे हम तोहई कहत ही। अरे हम तोहई कहत है। अरे तोहार आजा पुरखा के श्राद्ध करावे आए ही। अरे तोहार आजा पुरखा के श्राद्ध करावे आए ही। हमरे। हमरे। हम तोहरे करावे आए ही। हम तोहरे करावे आए ही। अरे कैसन जजमान तू है? अरे कैसन जजमान तू है? सबरही ते पागल जजमान मिल गए हमें। कहाँ से तय सबरही पागल जजमान मिल गए हमें? अरे तय पागल है। अरे तय पागल है। हम पागल है? हम पागल है? हाँ, तय पागल है। हाँ, तय पागल है। सरवा पागल सबरही त फोरा ले देबा, सरवा भाई आए है के दुआर पहुँचते ही मान। सरवा पागल सबरही त फोरा ले भाई एकरे दुआरे पहुँचते अब हैं। अरे हम पागल है? अरे हम पागल है? जजमान हम पागल है? जजमान हम पागल है? हाँ, तू पागल है। हाँ, तू पागल है। अच्छा सुना जजमान। ले, सुना जजमान। ले, सुना जजमान। अरे हम तोहई करत है, तू हमें करत है। अरे हम तोहई कहत ही, तू हमें कहत है। कवन बकलोल जजमान सबेरा मिला राजू, आज पागल सरवा कवा एकदम दिन खराब होइ गया राजू हमार। कवन जजमान सबेरा मिला आज पागल सरवा दिन खराब होइ गया हमार। अरे तय पागल है। अरे तय पागल है। हम पागल है? हम पागल है? हाँ, तय पागल है। हाँ, तय पागल है। ए, सरवा जवन जजमानन से भेंट बा सरवा कवा का बताई यार, हम जजमान काती गुस्सा लगे, हम बड़ा मार दे जजमान। जवान जजमान मिला न, का बताई, अब गुस्सा लगे जजमान मार देबो है हम। जजमान कहत है कायदे से बैठा रहे। जजमान कहत ही कायदे से बैठा रहे। जजमान। सुना जजमान। हम है पंडित जी ने। हम है पंडित जी ने। हम है पंडित जी। हम है पंडित जी। पंडित जी है। हाँ, तय पंडित जी है। हम पंडित जी है। हम पंडित जी है। अबे मारब एक तमाचा भाई, बोलबत है। अबे मारब एक तमाचा, ढेर बोलबत है। तै हम्मे मरबे? तै हम्मे मरबे? पंडित जी के मरबे? पंडित जी के मरबे? तै पंडित जी है? हाँ, तै पंडित जी है। अरे हम पंडित जी है। अरे हम पंडित जी है। अब हाँ एक तमाचा मारब। अब हाँ एक तमाचा मारब। बकलोल जजमान मिला सरवा एकदम दिन ही खराब कई देहेस भाई। एकर सारे के हम न कराई पाइब श्राद्ध भाई। सबेरा जजमान पागल मिला, कहाँ से एकर सराह हम न कराई पाई भाई, एकर सराह। अरे हम न कराई पाई। अरे हम न कराई पाई। हम पंडित जी हई। हम पंडित जी हई। अरे बाप रे बाप, कौने पगले से भेंट भय सबेराय भाई? अरे बाप रे बाप, कौने पगले से भेंट भय सबेराय भाई? चला अच्छा, सुना जजमान। अच्छा, चला जजमान, सुना जजमान। पागल जजमान। अरे बकलोल जजमान। अरे बकलोल जजमान। पूरा पुरखा पुरनिया जजमान। पूरा पुरखा पुरनिया जजमान। अरे त हम पागल है। अरे त हम पागल है। और के पागल हो? और के पागल? तै हमरे ऊपर काहे पनिया छिड़कत है? तै हमरे ऊपर काहे पनिया छिड़कत है? त हम तोहरे पुरखा पुरनिया का है श्राद्ध करावे ना। अरे हम तोहरे पुरखा पुरनिया का है श्राद्ध करावे ना जजमान। 10 रुपया रखा जजमान। 10 रुपया रखा जजमान। हम रखी। हम रखी। हम रखी का? हम रखी का? और के रखे? और के रखे? अरे जजमान। पागल है का तू? पागल है का तू? अब हाँ, एक तमाचा खींच मार देब। अब भाई एक तमाचा खींच के मार देब। कहा थे तो हम मार देब जजमान। कहा थे जजमान, जजमान, मार देब। मार देब। कहा थे मार। हमें मरबे। तै हमें मरबे। हाँ, तोके मारब। हाँ, तोके मारब। छोड़ हमें, छोड़, जल्दी छोड़। तै हमें दाबे है। तै हमें दाबे है। हम पंडित जी है। हम पंडित जी है। छोड़, हम श्राद्ध करवा है तोर। छोड़, हम हाँ, छोड़, छोड़, छोड़। छोड़, हट जो। बहुत पागल जजमान रहा, बहुत बड़ा पागल जजमान मिला। एकदम सरवा साइकिल, झोला, चप्पल कुल छोड़ के जात है। एकदम जान ले लेवत हमार, चापे रहा डोकर हमार। बच गए, ए भाई, बच गए जजमान। पंडित जी कहें, जैसे जैसे हम कहब, वैसे वैसे कहा, कौनो हमसे गलती त ना होइए। पंडित जी भाग गएन, सीधो पिसान ना लइएन, साइकिलियो झोला छोड़ भाग गएन, आपन चप्पलवो छोड़ भाग गएन। पंडित जी जैसे जैसे कहेन हम दोहराई, वैसे से तहूँ दोहराया, हम करे वैसे, लेकिन पंडित जी काहे भाग गए? हमसे कवन गलती होई? पितर पख में हमार उद्धार कैसे होई? चला, पंडित जी के सीधा पिसान पहुँचाए दी। अगर इहे गोजिया रही रहा बब्बा का, पंडित जी के माध्यम से इहो चला जाए। चलते उनकर सीधा पिसान लइके अब वहाँ पंडित जी से भिजवाए देबे, कह दे पंडित जी इके बब्बा हमरे गोजिया पहुँचाए दे। पंडित जी के कुल पहुँचाए दे। चप्पल ले ली पंडित जी के, पंडित जी के झोला ले ली। पंडित जी झोला का, पंडित जी के पत्तरा उत्तरा। चली सीधा उधा ले ली, पंडित जी के सीधा ले ली है। अब चली पंडित जी पहुँचाए दी। जवन पागल जजमान मिला, सरवा पटक के चढ़ गए ऊपरा एकदम सीनवा पर। बच ये सरवा सांस ऊपर नीचे करत रही, जना बच के सांस निकली ना। वह छोड़ाए कैसो भागे, ते जान बच गया हमार। नहीं सरवा आज त मुआ देते, जवन पागल जजमान मिला रहा, और वो जान ले लेते। बाप रे बाप, एकदम कमरिया तोड़ दे सरवा एकदम। देखा चढ़ा सरवा ना, चाप चढ़ भाई। पंडित जी, काहे भागी है? सीधा पिसान ना लाया, भागी है। पंडित जी, अपन साइकिल, झोला, चप्पल कुल छोड़ दे। पागल सरवा नहीं ते ससुर गोजी लेके आवत अबकी पारी। वहीं रहो, रहो, आए मत, लम्बे रहो। मारत मारत ससुर का हेलुआ निकाल रहा है, वहाँ लेके आया पंडित जी के सीधा। सुना, सुना। साथ के लगे मत आओ, लगे मत आओ। गोजी लेके आए, मारा भी तो हमें। अरे नहीं। नहीं, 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 वहीं रहो, वहीं रहो। अरे नहीं, नहीं, बच्चू, छू। गुरुजी, सुना। अरे यार। सुना गुरुजी, सीधा पिसान लेके आए हैं, बैठे हैं यार। ससुर मारत मारत हेलुआ निकाल रहा भाई। अरे जवन जवन तू कहा, उहे उहे हमहू कहे, कहे तू दोहराए दिए, तो हमहू दोहराए है। अरे तो हम तो हैं कह रहे हैं, हम अपना कहते जौन हम बोलत ही, ओके सुने। अरे गुरुजी, आपे बता रहे हैं, अब हमें का मालूम आप ऐसे भागी। तू महा बकलोल है भाई, तू महा पागल है, हमारा जीव छोड़े, तू जा भाई। ए गुरुजी, जात है, जा भाई। लेकिन गुरुजी, हमरे बब्बा की गोजिया पहुँचवाए दी। हाँ, पहुँचवाए दे भाई, तू जा। जा, जा, जान बचिए भाई। जा, खुश रहे, जान बचिए भाई, बहुत बा हमें पगले।